हेलो गाइस, तो ये वीडियो बहुत ही अच्छी है और हॉरर मूवी, हॉरर वीडियो है। मूवी? नहीं, मूवी नहीं, मतलब हॉरर वीडियो है। तो इसको, अगर इसका फुल मज़ा लेना चाहते हैं आप लोग, तो इसको रात में देखें और अकेले में देखें। और सुसु करने जाएं, अगर आपको डर लगे तो प्रशासन को साथ में लेके जाएं, अकेले ना जाएं। सही बात है। और तुम कुछ बोलना चाहोगे? नहीं, बस। बोलना चाहो तो बोल दो। अरे बस ठीक है, बस थोड़ा ध्यान से देखें और रात, हाँ, थारी लाइट चली गई, देख लो। लाइट चली गई थी गाइस, तो रात में देखेंगे तो आपको और ही ज़्यादा मज़ा आएगा। और का कही? बस करो, बस देखो, बस, बस। धन्यवाद। तो चलिए शुरू करते हैं। लाओ चली यार, ललुआ के बुलाए ली यार, जाई यार, हमार लागत बा पेट गड़बड़ बा यार। कहाँ गवा? एक बुलाए ली, चली घूम टहर आई। तो यार राती हमरे डर लागत है, वही बुला ली, अकेले जाए न मन कहे। वैसे यार ललुआ के यहाँ चली, बुलाए ली, ठीक रहे वही का। अरे, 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 अरे। तो ई मरकही, मरकही उ बांध दे। बढ़िया। लल्लू, ओ लल्लू, कहाँ आया हो? के आय परेशान करत बा, त नाम गलत गलत लेत बाटे। आय? के आय? कौन आ रे? गलत गलत नाम लेत बा। अरे इरफान भैया, काहे गरमात है यार? हमहिन हुए, हमहिन। यार, आज थोड़ा सही नहीं लग रहा, चलिए यार, फिर आवा जाए, झाड़े फिर आवा जाए, चलिए आओ। यार, तो जनते हैं रात में हम कितना डराई थे यार, अकेले जाए ना पाओगे यार, जोर बांधे बा, आओ चलिए यार। अरे भैया, वहीं 2 मिनट पिछड़ गया, वहीं हक के उते हैं। अरे यार भैया, चलते, तू जनते हैं हम कितना डरपोक हैं। अकेले तो हम यहाँ मुते ही ना जाए, तो वो ठीक है, हम बुलाए थे, तू आओ, चला, मोर भैया, चला, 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 चलते हैं यार। अरे भैया, हम जाए ना। अरे, अरे भैया, चला, हम जाते, आओ तू चला, हम खड़गपुर में ऑर्केस्ट्रा देखाबो। अरे भैया, जाए ना। चल बा तू। अरे मोर भैया, आज तुम्हें ऑर्केस्ट्रा देखाब खड़गपुर में, पनिया भर लिया। पनिया भर लिया भैया, यार, तो ला, लाग तोरे बा भैया, भरी हम। ये तो भैया पानी पिए वाला बोतल लागल। अरे यार भैया, भर लिया तू, चला। देख उल्टी आवत। कहीं एक नल लगवाए है भैया, पानी वानी दिया भाई ना करत। अरे, अरे भैया, हमारे दादा जब खत्म मरे तब के उ नल आए। तब भाई, तो भैया ये अब एक हंडिल चलाए दे, तो चार गांव में बाढ़ आ जाएगी, ऐसे लागत है। देखत है, मार पानी, पानी बहा जल्दी से यार, चला। चलो भैया। चल। अब कहे नहीं कहा तो आ जाए, कहे मारत है। अब तार यार, ये रुका यार, वहीं का। देखिए भैया, तहार तुहिन का मारत है, और तू रास्ते में बांधत है, हम तो रुका है ये हैं। चला, वैसी वैसी आओ, बताई। आओ तो यही कहीं, चाहे जौन है ये। हट भैया। भैया। ए, ए, इधर आओ। भैया बताई थे, जिंदगी में सबसे बढ़िया मनई तुहिन है यार, जौन हमरे साथे पुल्ला करे चला। अच्छा। ठीक बा। और केहू बा ना सबको, समझत है कि ना? आज ऑर्केस्ट्रा देखा, एकदम खुश हो जावा, परेशान ना। कहाँ बा? आई ही खड़गपुर में यार, एकदम रह के यार, खड़गपुर ना जानते तू? ओ, सॉरी। अरे भैया, जनबे करते हम बहिरे रही थी घर में, गाँव घर में तो रही ना। गाँव घर में, घर ही में आदमी रहत है, हुआँ तो का बोले, रोड के किनारे ना पर रहत, घास उचार के पहुड़ा रहे, रोड के किनारे पहुड़ा रहे, समझे, सबही घर ही में रहत है। अरे, अच्छा। अरे भैया, हम घर में ना, बहिरे रही थी। अच्छा। हाँ, घर में करते हैं हिसाब से। अच्छा भैया, हियाँ हगा वगा तो नहीं ना? आवा है, लेटरिन करे कहते हगा ना है ना, तू खास बात कर। भैया, पूछ ले ना यार, अब कहूँ बैठ या, और हम चप्पल उप्पल लाग जाए यार, एक अरे यार भैया, टार्च यार ना रे, क्या बहुत बेकार काम अरे मोर भैया, यार टार्च वार्च लावन देखत है यार। हाँ, तो जलाओ ना भैया। देखा, लप लप मारब। या देखा, या देखा, इतना बढ़िया देखात है, वहाँ देखा। लाओ, यहीं कर लीन जाए। हे भैया, जैसे लागत रहा यहाँ कुछ जनान है, बहुत तेज आवत रहा। हाँ यार, तू तो ऐसा डरात है, ऊपर से हमरो भारी है। चला यार, तू नहीं यार, डर लागत है यार, तू बहुत तेज जैसे लाग रहा, कुछ आवत रहा। चला। यही से कही थी, रात में आवा के ना चाहिए यार। हाँ, बताइए। आवा के बा, मैं तो हमारे घरे लैट्रिन बनवाए हैं। चला, यहीं रहा दिया, बस यहीं कह ली यार, चल निकरी। ठीक बा? इधर खड़ा हो जाए। हाँ, ये ज्यादा दूर ना जाए भैया, यहीं बैठा रहे हैं। यार, तू बैठा है। हाँ, यहीं भैया। मैं भैया तसल्ली मिले। रवि ना, गांधी जी कहत रहे हैं। हाँ भैया, गन्ना बेच के चुम्मा लेहब हम बैसाख मा, देबू चाहे 1 लाख मा। नाही यार, उतना बहुत ज्यादा। ए मोर भैया, तो कितना देबा भैया, कितना? 150 रुपया देगा। हाँ भैया, मैं तसल्ली मिली। अब भैया चला चली, हाँ चला मोर भैया, अब मजा आएगा अब, ठीक है। चला भैया, चला यार। चली, बहुत बहुत भैया, बहुत बहुत धन्यवाद मोर चला भैया। यार, तोरे तो वही एक बेवड़ा, एक तोहरे से काम पड़े। कन्हा पे धती डोला गी हाँ। जाएगा का बताई। ए भैया यार, यहाँ कुछ बा, कुछ बा भैया यहाँ। चला काम करा, यहीं चला भाई। हाँ, यहीं चली था ना, चल निकल। जल्दी कर। हाँ। यार, कहीं तन कुछ बा। ऐसे देखत देखत चला बताई। चल भैया, भाग भैया, नहीं था। भागा भैया, भागा, भागा। हे भैया, रुका, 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 काहे भाग यार, तो घरे पहुंच गया होगा। अब कौन दिक्कत है? अच्छा। चला। भैया, वैसे के ना जाए, वैसे पड़िया तहार मारत है। और ऐसे कहीं। तो यार, पड़िया बेच दिया भाई। यहाँ मारा कर, अरे यार, कहाँ रखी था? मतलब, पकड़ा, पकड़ा टार्चिया। अरे भैया। लखन। धारी। अरे भैया। हाँ। उठवा हमारी। भैया हो। बेटा बताइए। पक्का बा यार, वहाँ कुछ हो रहा है। बा यार, बाहर था जिन रहा, ऑर्केस्ट्रा देखने चलवा। अरे तू ऑर्केस्ट्रा पर ही बा देखा था, यहाँ अंधियारे में कुछ हो जाए। अरे यार, ऑर्केस्ट्रा चाह देख के आई भाई। चला तू हमरी तो इतना मदद किया है, तो ले चलब देखावे चला। आज चल एक बार ऑर्केस्ट्रा देखे, ठीक? रुक जा, बस चलिए था ना। ए भैया, ये बता, तुहे हनुमान चालीसा वालसा आवत है? एक तो यार उधर पूरा गन्ना उन्ना बा यार, वहाँ का बा समथा, वो का बोलत है, वो जो मनइये नहीं, वो करा जात है, वो गाड़ा जात, हाँ वही बा। ये बताओ, तो हनुमान चालीसा आवत है? बा यार, बहुत सही कला है, गाने ना कहीं भक्ति में यार, का बस नींद ना है ना। कौन गाना आवत है? वही देवरा ढोली चटना आवा। अरे यार, ओके भौजी वही है, तब तो रुके, नहीं तेल बा है अपने सबका। बताओ, ओके भौजी वही है, तब तो भौजी वही है, तो फिर वो देवरा वाला सोच के भले रुक जाए। और कौन गाना ना आवत? अच्छा, चला, तुम्हें दिखा ले, आओ, चला। चला, कौनो, तो तुम्हें दिखा ले। ठीक है, पड़िया हटाई दिया भाई, पड़िया बहुत मार कही बात है, ठीक? चला, चाचा ले आया ना? हाँ, ठीक। मारा, ठीक, चला। तो कहित भैया, रात में घूमा ना करा यार, दिन उन सही ना है ना। दिन रात बा कि दिन बा, ये पहले हमें बताओ। रात बा है ना? अरे भैया, सुनसान बा पूरा रास्ता बा। रहा यार, आज पिक्चर देखे में चला भैया। अरे यार, बढ़िया प्रियंका चोपड़ा आए हैं नाचे के। प्रियंका चोपड़ा आवे चाहे। रात हमें कुल्ला करावे ले गए है, जो न कहबा तोरे का वो करब, पर यार रात का बताई यार, डर लागत है, का करी? नहीं, वो नहीं, मतलब, काहे, मतलब, ऑर्केस्ट्रा देखावे ले चला। हाँ, तो वही साफ साफ बता। ये बताओ, हनुमान चालीसा कुछ याद किया कि ना, एक दो लाइन? बा यार, अब कहाँ स्टार्ट? नहीं दी है ना फर्जी वाली बात यार तू। कौन फर्जी वाली बात यार? कोनो दिक्कत हो जाए, रास्ता में दिक्कत परेशानी हो जाए, का करबे हम? नहीं यार, इसे हम कुछ कहित रहे ने कि वो नहीं, मतलब, याद रहे तो ठीक रहे ना। हमें हमेशा गलत रहबे करी, तू जौन मॉडल बतावत है। अरे यार, तू कुछ देखा भैया? बे यार, फिर वही बात, कौन चीज रहा यार, तू यार? कुछ रहा है? रहा नहीं, सब रात में हरदम तो रहा, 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 दिमाग खराब। रहा दे देखे। नहीं यार, कुछ रहा भैया। रहा नहीं, कुछ रहा है। नहीं यार भैया, यस बात ना है ना। तू फर्जी बात ना कर, देखोबे ना है साफ साफ। नहीं, नहीं भैया, हम देखोबे नहीं, बात ना है ना, पर कुछ रहा है। अरे लल्लू भैया, भैया कहाँ गए लल्लू? अरे मम्मी रे। कन्हा पे धरती डोला गई, हाँ। अरे।